अब भागो बहिनी, का करे लागी ललका दखिनहा। हाँ, कहेन चलो दही मटका तूर जाई आज, त कान कहाँ हैं, देखाई नाई परत ही। कान का घरहीं करे रहत ही, आ त्योहार के दिने इनके लोग के फुर्सत नाई रहत। हाँ, कब से हम बैठ के ही अगोरित बाटी, अगोरत अगोरत हमार आँखें दुखाए लाग दादा। कान का करे लागी। हाय रे मोरी मैया, एतना देर होई गए। बड़की जीजी, यही दखिनहा चक्कर में देर भा है, नाई तो हम तो अउते रहन। हाँ, हाँ, हम जानित है तोहरे लोग के, तोहरे लोग के जानित है। बजारे जाए के होई तो पहिले तैयार होइ जाबू। और देखो, कृष्ण भगवान के जन्माष्टमी रहा कल्हियाँ, आज दही मटका टूटत बा। अब कब्बे सुबेरा में तोहरे लोग के कहे रहन कि जल्दी आयु, तने कान काव करे लागत हू, कान कौन सजे संवरे लागत हू कि निकरती हू नाई जल्दी घर में से। तब चलो मोर बड़की जिज्जी, काहे देर लगाए हू, चलो। अरे ललका दखिनहा, चली थे, कलुआ के भेजे रहन, हम कहेन जा देखिया, जब मटकिया टूटे लागी तब हमें बताए, तो अधिक ललका दखिनहा आइ जइहैं, तब तीनों जनी हमरे आइब। अरे तब बड़की जीजी, जब अधिक कल्लू नाई आवत हैं, तब अधिक कुछ भजनवे, एक ठो दू ठो भजनिये सुनाई देती। अरे ललका दखिनहा बहिनी, सुनाइब काहे नाई हो? हमरे नंद जी कृष्ण भगवान के जन्म उत्सव मनाई गा है। अब आज दही मटकी फूटी, त मने काहे नाई गाइब? उनके भगवान में तो इतना श्रद्धा बाय, हम गाना नाई गाइब दादा। बोलो कृष्ण भगवान की जय। अरे बंसी बजावे नंदलाल, बंसी बजावे नंदलाल, लहर मारे रे जियरा। बंसी बजावे नंदलाल, लहर मारे रे जियरा। अरे श्री वृंदावन में श्याम गैया चरावे। गैया चरावे हो, गैया चरावे। अरे दहिया चुरावे नंदलाल, लहर मारे रे जियरा। दहिया चुरावे नंदलाल, लहर मारे रे जियरा। अरे लहर मारे रे जियरा, लहर मारे रे जियरा। बंसी बजावे नंदलाल, लहर मारे रे जियरा। अरे बंसी बजावे नंदलाल, लहर मारे रे जियरा। अरे नंद यशोदा जाए बलिहारी। नंद यशोदा जाए बलिहारी। सदा श्याम संतन हितकारी। सदा श्याम संतन हितकारी। गैया चरावे नंदलाल, लहर मारे रे जियरा। गैया चरावे नंदलाल, लहर मारे रे जियरा। गैया चरावे नंदलाल, लहर मारे रे जियरा। या बड़की अम्मा, बड़की अम्मा हो। या बहिनी, लागत है कलुआ आइ गए, आइ गए कलुआ। का भे कल्लू, फुटे लाग मटकिया? अरे बड़की अम्मा, कब से तुहें हम फोन लगाई थे, तोहार फोनवे नाहीं लागत बा। ये भैया, यह ललका दखिनहा का अगोरत रहन, आइ गई तो कहीं एक ठो गाना सुनाई दियो, तो वह गाना सुनावे लागेन। अरे बड़की अम्मा, तोहरे गाना चक्कर में वह मटकी फूट जाई, 10,000 इनाम लइके सब चला जाई, जानियो ना, जल्दी चलाओ। अरे तो हम कौनो पैसा कत्ती फोरे जाइत है, भगवान में श्रद्धा बा, विश्वास बा, कृष्ण भगवान के जन्मोत्सव मनाए जात है, आज दही हांडी फूटी, तो हम पैसा कत्ती थोड़ो न जाइत है दही मटकी फोरे। अरे तो श्रद्धा बा तो जाइत बाटी। अरे तो अब चलाओ जल्दी, नाहीं तो केहू आज फोर के चला जाई, जानियो। हाँ, हाँ, चलो भैया, चलो जल्दी, चलो, चलो। हाँ, कल्लू, ई तो बड़ा ऊंचे बान्हे हो, अब मजा आई तुरत। अरे तो बड़की अम्मा, बड़के बप्पा कहाँ रह गइन, वे नहीं आइन? अइहैं, अइहैं, सभे अइहैं। सुखे भैया कहे रहन कि सुखे भैया के लिया लायो, अब्बे अउते हुइहैं, तब तूरा जाई, सब जने जुट जाओ, तौधी चलो, भाव भजन करो, कौनो गाना वाना गाओ। भैया हमार फूलगेनवा नाई कहूँ देखाई परत बा। ऊ नाई आही का? कल्लू, तो भी कछु गनवा सुनाओ। अरे कान्हा के बिना सखी रहल न जाला, अरे कान्हा के बिना सखी रहल न जाला, अरे हमरो सुधि बिसराए मोहन नहीं आए रे हरी, अरे हमरो सुधि बिसराए मोहन नहीं आए रे हरी। अरे हमरो सुधि बिसराए मोहन नहीं आए रे हरी। मोहन नहीं आए रे हरी। अरे हमरो सुधि बिसराए मोहन नहीं आए रे हरी। देखो कल्लू, दोनों जने आइ गइन, देखो। सुख्यो भैया आइ गइन और झिनकू के बप्पा आइ गइन। अरे मोर बड़की जीजी, बोलाए तो लिहू है सबके, लेकिन के मटकिया फोरी? कल्लू तूरिहैं और के तूरी, हमरे चलो घेरा बनाओ, ऊपर से चढ़ के कल्लू जाके तूर के तब नीचे अइहैं। बड़की अम्मा, एक ठो और गाना सुनाई, बड़ा बढ़िया गाना बाय। सुनाओ भैया कल्लू, सुनाओ। अरे फंसी गई जियरा हो, अरे फंसी गई जियरा, छुड़ाओ न मोहन, बेर बेर पतिया पठाओ न मोहन, बेर बेर पतिया पठाओ न मोहन। अरे बेर बेर पतिया पठाओ न मोहन। अरे तुम हो बेदर्दी हो तोहरे दर्द नाई, अरे हम दुखिया के दुखाओ न मोहन, बेर बेर पतिया पठाओ न मोहन। अरे काव तोहरे लोग लगाए लगाए रखे हो, चलो जल्दी जल्दी मटकी वटकी तूरो। जल्दी फोर कलुआ, जल्दी फोर, मुड़वा उड़वा बहुत पिरात बा, जल्दी उतर। बस बड़की अम्मा, पकड़ लिए है, पकड़ लिए है, बस रुक जा। अरे बाप रे बाप, ई तो फुलगेना आ गई, अब मटकी नाई तूरब त हमार बड़ी बेइज्जती हुई। अरे बड़की अम्मा, बहुत तेज मच्छर काटत है गोड़वा में। अरे फोर जल्दी, नहीं हम तो मुड़वा हमार दर्द करत बा, अब हम बैठित बाटी। अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, पकड़ो, पकड़ो जल्दी, हमें बचाओ, हम गिर जाबे, गिर जाबे। अबे सारे काव गिरबे, या तो पकड़ के लटका रहो या तो फोर के नीचे कूद जाओ। अरे बाप रे बाप, इतना ऊंचे लटकाए दिया हम नहीं जानत रहे, हम तोरे लोग धोखा दे दिया, वो दादा, नहीं, नहीं, हम चढ़ा हुआ। अरे माई बचाओ दादा, अब तो गिर परबे, गिर परब, चटाई जाबे। अब दहिजरा के पूत, इतना डरात है। ले दिए मटकिया नीचे में कूद पर। अरे माई रे, टूट के करिहैया रहिया दादा। अरे बाप रे बाप, मर गए अब तो हम। अरे कल्लू, तू इतना नजदीक से गिरो कहा तो चोटाई गए? इतना तू कमजोर है? देखा तो भैया बाबू लोग, अब्बे कहि देई कि चोटानन है तो बेइज्जती हुए, और ना कहि दी नाई चोटानन है तो केहू नूरा मिनटो मले नाई आई। और ये फुलगेना, अब इन्हें का बताई हम।